लपकि जातू घाम लागत। हे ललका जिज्जी, आज चली सिवाने, पेट पिरात है कानी काहे। जवन का हमका लाया सौतिनिया भगवती गाड़ू, गाड़ू, कहिया जइबा बजरिया भगवती गाड़ू। गजब। मझली मम्मी, सुने हैं उस दिन आप लोग बहुत एंजॉय की थी खेत में, हमें लेकर नहीं गई थी। मैं और कोयली रोटी ही बनाते रह गई। अरे तो तहार और कोयली का ड्यूटी लाग रहा घर का काम देखे का, कि नहारी पानी तैयार करो, और हमरे लोग खेते काम करत रहन, कहाँ जाती वहाँ थकी जाती घाम लागत। हे ललका जिज्जी, आज चली सिवाने, पेट पिरात है कानी काहे। अंगवे लायक हो तो अंगो, अबहीं 2 मिनट रुक जा, कुछ कहा थी बड़को मेहररुआ सुन ली। जल्दी जल्दी कहो रे दुल्हनिया। ये सिवाने क्या होता है, पहले ये बताइए। बताओ हो। अरे सिवाने माने बहरिया भित्तर, ये बहरे भित्तर क्या होता है, पहले ये बताइए। बताओ हो। आ जाओ ललका जिज्जी, कुल बतिये हमहीं से कह देलू, बताओ हो। जब उ नाई जानत ही तो एक बाती का 10 अर्थ पूछे ली। हाँ, केउ का समझा पाई? बताइए ना मझली मम्मी, छोटी मम्मी, प्लीज। कहियो चलो साथे, तब जान जाबू का होत है। ओके, तब एक दिन चलूंगी साथ में। हाँ, तो चलो तो जनबू। हाँ, अब ये बताइए कि उस दिन आप लोग खेत में जब गई थी और धमकौआ रोटी बना था मोटा मोटा, तो कैसे उसको खाई थी, जिसको आप लोग नहारी नहारी कहती हैं? कैसे खाई ग रहा? मुँहा से। बड़ा नीक लागत है, मोट मोट धमकौआ रोटी, नून, प्याज, मुरई, यही कुल से। हमरे तो मुँह में पानी आ गया, मना कहा तो फिर से गेहूँ काटी, दाई ढोई और खाए के मिले। ओ my God, इतना अच्छा वो चीज होता है कि फिर से आप लोगों का खाने का मन कर दिया। अब मुझे भी लेकर चलिए, मैं आज ही कोयली से अभी बनवाती हूँ, उसके साथ मिलके, जैसे उस दिन बनाए थे दोनों लोग। और प्लीज चलिए खेत में, हमको भी खाना है नहारी। देख रे दखिनहिया, बड़की जिज्जी के पतोहिया नहारी खाई। हाँ, ले चलो हो ना ललका जिज्जी, आज ले चल और खवाए लाए इन्हन का। चलो बनवा लिया जा हाली हाली नहरिया। अब मजा आएगा। अब मैं बहुत हैप्पी हूँ, आज तो हमको भी खेत में नहारी खाने को मिल गया। लव you मझली मम्मी एंड छोटी मम्मी। देखे बोलिस कानी का, का भाई बहरवा चलबू नहीं तू कहत रही? अरे रहा दो, सुपट्टा होइगा। गन्ना हो रहा। मझली मम्मी, छोटी मम्मी, आप दोनों लोग जहाँ जाने को कह रही थी जाइए, मैं जा रही कोयली के साथ, वही आटा वाटा गुथवाऊंगी, नमक वमक पीसूंगी, जैसे जैसे उस दिन करवाई थी कोयली हमसे काम। और मैं बोल दूं चलो दोनों लोग कर लेते हैं और मोटी मोटी रोटी आज नहारी खेत में खाने को मिलेगा। जा, जा, जा। मम्मी जी, बहुत अच्छा लग रहा है, मन कर रहा है कि रोज रोज आएं खेत में, ऐसे सबके साथ हम लोग बैठ कर खाएं। मम्मी कब देंगी खाने को? अरे यार रुको, अभी नहीं तो पहुंचा गा है खेते मा, वैसा हाफा चढ़त है, तनिक रुकी रहो, अब खायो। बड़की माई मोट ही ना, ही ना थे चले ही तो हाफे लागेली। हे मुरैयो है, आज तो मजा आ जाए खेतन खात का। मैं तो लाइफ में पहली बार खाऊंगी नमक रोटी और मूली। हो देखो लाइफ कहत ही, नाई कहती खेते मा। हे मझिलकी काकी, रोटिया मून दियो, नाई तो चिरई हग दियो परस। नहारी हाथे में ललक खाए के चाही तब अच्छा लागत है। अब ई है कि तोपा करती अट्ठू अलगे से चाहत रहा कुछ। मैं तो हाथ में लेकर रोटी बिल्कुल नहीं खा पाऊंगी। मैं अपना थाली एक लेकर आई थी, हमसे कोयली घर पे ही बोल दी थी कि हाथ में लेकर खाया जाता है नहारी। मैं बोली नहीं, मैं थाली ले चलूंगी, मैं लाई तो हूँ। अरे तो मैं लाई तो हूँ तो दियो तो तोपा तो जाए कि नहीं तोपा जाए कि नहीं दोगी कि तोपा जाए? हे जीजी, कोयली बड़ा बढ़िया बोल लेती बा हाली हाली। छोटकी काकी, वह चीजिया दोहराए के बोले के रहता तो काहे नहीं बोल ले जा। छोटी मम्मी का साड़ी पता नहीं क्यों अलग कलर का रहता है और सर पे पल्लू अलग कलर का। देखा थी जीजी, तोहरे पतोह के मजाक उड़ावत थी। गुलाबी गुलाबी फूल बना नाई है जीजी हमरे हरर के सड़िया मा, तो मुड़वा पर पलियन गुलाबी है। छोटकी काकी, वीडियो देखा वालन का उल्लू ना बनाओ हमरे, तोहर सड़िया ऐसा रहता है। का कहे था तो और कान का कान का बोल जात है। गुलाबी गुलाबी फूल बना है तोहे पर की मुड़ो पचरवा है। आज कोयली खेते मा ठू गाना सुनाई दिया, ओकरे बाद चलो सब खाओ नहारी। हे बड़की माई, नहारी खाए के बाद तो हमरे बहुत पियास लागी, एक्का बटुला पानी है और ऊपर से कि सब जनी गनो सुने कहत हो। अरे अब्बा दतुला बहिनी एक बाल्टी पानी लेके आवे वाली हैं और मेरे लिए भरा मरचा लाएंगी और अचार भी। मैं बोल दी थी कि जब पानी लेके आना तो भी ले आना। तो थोड़े हमहू दे दियो अपने में से। हाँ हाँ, पहले तुम गाओ ना, तब मैं दे दूंगी जब आएगा। कानी कहे ललकी करिहइयाँ पिराए लागे, इतने दूर तक आने रहिए, उतना कुल काटा ग, दावा ग, ढुआवा ग, तौन इतना नाई पिरान रहा, पिरान रहा बकिल तो इतना नाई दादा जतना है आज। अरे जीजी, उ बदियम नेवात है कुल, चाहे पूछो ललका जीजी से, कलिया हमरे दोनों जने पिरात रहा। हाँ जीजी, अरे कलिया दखिनहियो का करिहइयाँ पिरायो गड़वा वड़वा हमरो। चलो दादा, कुल काट दाई के निबुग्गा काव चाही, यह गोड़वा का रही गा है या खेत, एका मर्दी मर्दा कटिया दइया, हमरे लोग का तो कहे रहे किनारे अब ना लाग्यो। इतना मेरे लिए बचाया गया था ना मम्मी कि मैं किसी दिन खेत में खाने आऊंगी। हो लियो। हाँ ददा, हाँ, इतना तो ही करती बचावा रहा। अपने पतोह से देखो कैसे बड़की माई हंसी हंसी बोले नी निहाल होई के। अरे दादा, तो कहूँ तू दुश्मन हो, तू तो घर ही में की पतोह हो, काहे दुई मेर पे सोचे लागल रे? नजर ना लागे, मझिलकी काकी कितनी सुंदर लागत ही, इनको तो बिना दहेजवे बियाह हुआ तो पचासन ठू। नजर हा, नजर आता। हाँ, तो असमन जान लो बिना दहेजवे के भा, जैसे देखे रहे देवरू हमरे तैसे का पसंद कैले रहे। हाँ जिज्जी, वनहू हमें बहुत नीक लाग गए रहे, सुंदर नाई है? काहे जिज्जी, तो एकर मतलब हम बेकार हई? आ दादा, तू का चिढ़े लागी है कोयली खोदी से? हमारी तीनों सासू माँ बहुत प्रेटी और क्यूट हैं। बोली कानी का एक जनी। क्या बोली हूँ, नहीं समझ पाती हो तो क्यों टोकती हो? खूब समझी था, कहा थी परिया था, कूट ही कानी का। एन्हन का तो घूम फिर के दोनों मिलिक बाझी जाल करत है बिचौं। आ जिज्जी है तोहरे पतोह हड़बी तड़बी बोले लागत ही तो नाई समझत तो का करे? तो का करे, ओकर बेचारी का आदत परा है सहियर का हुआ तो बोलत ही कहो जिज्जी। वह तो कही था दादा। जिज्जी, अरे कहियो कहियो खूब जमत है दोनों मा। हाँ जिज्जी, अरे दोनों मिलिन के जब कुछ अपना खा के मन कहा था तो कह देली कुकुर जुठारे है, कुकुर मूते है। ओ मझिलकी काकी के देखो कस कहती हैं। रहने दो कोयली जी, अब कुत्ते का पेशाब किया हुआ खिला देंगे हमें क्या? आ का हो ललका जिज्जी, एक एक बात खोद देथु तू। मने वह बाकी है कि कुछ उन्हन धरे रहा और खाए वाए का दे दे कुकुरे मूतल जुठारल। हाँ दखिनैया सही कहे, कहब तो सही खवाए दिहे कुल। आ का दादा, इतनी तो अकिल कट्ट नाई ही दोनों की तोहर लोग का ऐसन ऐसन खवाए दिहे। जा मझिलकी काकी, छोटकी काकी, अपना खवा लेब लेकिन तोहरे लोग का ना खवाएबू मेर। हो, उहे आवत ही दतुला बुआ बाल्टी लिहे पानी का। ए, आवत ही सही रे, अच्छा गाओ, गाओ, गाओ। गाय दे हाली, ओकरे बाद चल खाई जा, नाई तो सही बात हो, रोटिया ठंडाई जाई तो नाई निक लागी नोनवा से। कुछ होशिये नाई है आज कवन गाई। हे, ठुआ सवाई गा। अच्छा लाई है गाई दी। कहिया जइबा बजरिया भगवती गाड़ू, कहिया जइबा बजरिया भगवती गाड़ू। मैं तो नहीं समझ पा रही हूँ। चुपाई मार के बैठी रहो, तुम्हें समझा करती नाई गाय जात है। एकर गाना अगर केहू कह दे नाई निक लागत है, नाई समझी था, तो बड़े जोर चिढ़ैली कोयली। गाओ, गाओ, कोयली बहुत निक गावत है, कहे दे जे कहे। हाँ, गाओ, समझे चाहे ना समझे, बैठी रहे बउरहिया, सही। हम जानी था सुने के नाते सब जनी अम्मा फुसला ली बादी मा। बाकी तो चलो गाय दी का कहे, हमरे मन लाग रहा। गाओ, गाओ, गाओ कोयली भगवती गाड़ू, न जानी कितना। एकरे आवत हर गनवे मा ये कुल मेर बात रहा था, भगवती गाड़ू। हाँ तो सुनो और। अरे तो कलाकार हो ना, सुनाओ हाली। सास के लाया पियड़ा, ननद के लाया बराफी। सास के लाया पियड़ा, ननद के लाया बराफी। हमका लैला जलेबिया भगवती गाड़ू, हमका लैला जलेबिया भगवती गाड़ू। कहिया जइबा, कहिया जइबा बजरिया भगवती गाड़ू। अरे दादा रे, सुनाओ और एक टोक। अरे जीजी, अरे जीजी, कहो ना दादा। सास के लाया साड़ी, ननद के लाया लहंगा। सास के लाया साड़ी, ननद के लाया लहंगा। हमके लैला रुमलिया भगवती गाड़ू, हम करती लाया रुमलिया भगवती गाड़ू। कहिया जइबा बजरिया भगवती गाड़ू। एक टोक सुनो अब की एकदम लास्ट है, बहुते मजेदार। सुना, सुना, सुनही करती तो बैठल है सब। सास के लाया बुढ़वा। अरे बाप रे बाप, अब क्या गाने जा रही हैं? ओ my God. चुपाई मार के सुनो हो, बड़ी सहियर वाली बनी ही हो। सास के लाया बुढ़वा, ननद का जवन का। सास के लाया बुढ़वा, ननद का जवन का। हमको लाया सौतिनिया भगवती गाड़ू, हम करती लाया सौतिनिया भगवती गाड़ू। कहिया जइबा बजरिया भगवती गाड़ू। गजब, गजब मर्दे का नेवता करती आई गए रही है घर मा। ये सोची तो जिज्जी हमहू ही कि गजब नरधावा किस्मत रहा, कहियो दहिजरू पूत, कहियो भगवती गाड़ू, तब्बो तो निहाल रहा था इनके ऊपर। अरे तो हमारे दुल्हा नाई हुआ, मोहाई है ना तो और क्या मोहाई? हे ये हो राजा जी, हाय गो खून कई दा, अपने ही हाथे हमार खून कई दा। हे, ए हो राजा जी। गाना सुना सुना उनका पेटवा भर दी था, सूता लागी था जब। अब आज से मैं भी अपने हस्बैंड को गाना सुनाऊंगी। लाओ बड़की माई, निकारो खाई हमरे लोग। एक जनी तो देखी देखा पाप, देखी देखा पुण्य। हाँ नहीं तो क्या, तू भी एक दुलारी हो अपने हस्बैंड की। आ जाते हो ना दादा, गाँव निहाल करो गाय का। हे, हे दखिनहा, निकारो हो, निकारो बहिनी, खाई जा दादा। उहे आवत ही दतलो बहिनी, नक चराई गई पनिया लइके। हाँ नाहीं बवलवे होई। निकारो दादा, नाहीं झल्ला के भागी कोइली वही दिना घात।